जानता भैया मिस्त्री? हाँ भैया, बोला। कहत ही एका जान तो तोड़ डावा यार, ये बिना के मुहारे ला खड़ा होई तो पनिया रोक लेत है। अच्छा, चल नहीं बनवा फिर से। हाँ, भौजी मेरे डोलिया ना भाई, आ गई है ना, बरबरा गई है। नहीं, नहीं, ये बना देता है पहले, तोरे भौजी आओ पहले, पहले। हाँ, एका पूरा काट पीट के मारा सब बेकार हो गया है। बनवा जाने बिगाड़े के है ना? नहीं। हाँ। अरे यार, जब एका बनाई देबे यार, निकाल देबे तो पनिया ही गिरे तो। हाँ। जना नहाए ली, मोहार खोल के। नहीं, बहुत दूर नहाए परत है। तोहरे न बड़ा बड़ा ऊपर है ये का? यार, बहुत दनकत है हो, मारत हुआ है, झटका हिया आवत है। हाँ, एका जानता है, कादे सोच दवा नहीं भाई, जान तो आई गई है, एका बनवे ना देती, सब बिगड़वाए देन, बतावा, पूरा घर बिगड़वाए नहीं है। ए भैया, ए का हेरता है? चाबी तो दिलवा लागी बहा दिस, गड़िया खड़ी के रे, सोनू आई गएन है। हाँ। अपन सोनू लाग बहा देन कि गड़ दिलवे लाग बहा देन। अरे भैया, तभी ये लगता है बसवा खुथवा मटका देत गएन सब जने। का जनी कहाँ फेंक देन, ही कहता है, ही फेंके गदेलवा बतावत है। का जनी बसवा पुलु इतना चढ़ के अटकाए देहन। ऊपर आ नहीं जाए, ही कतौ फेंके हम है। अब देर होती है, का करी हम? कैसे करी? कौनो और चाबी लगा लो था का दरवाजा उरवाजा का? दो ठे रही, दोनों हेराई गए। अच्छा, ये हमारे सोनू भैया बहाए हैं। हाँ, वही बहाए हैं। चलता है, बहुत जुबियाई गया है। ये हमारा देवर बड़ा पागल है, जो चीज ना अंते अंते सुलगावत रहा था ना, अपनो चीज गरम दूसरे को। अब देखा तो वहाँ देर होती है, अब हम का करी बतावा इनका। चलता है, अब देखी तो वही बताई। खत्म। हम और ना देख पावत ही, नहीं तो अब बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। चलता ही देखी थे, ऐसे मार। आय, कहाँ से मार माटी वाटी गिर गया हो? माटी ना गिरी है। अरे दादा हो। मेहनत करे ही। मारे ने तो घरे सुलगवाए दे हैं। अरे मोरे राम हो, इनका हम का करी, पगलाऊ का, ये ना बनवाते थक जाता है, तो मारता है, घर के धान बियन मचाए देता है। घाम नहीं लागत। कहाँ ना? आयो रे माँ। का घरन घामत तो कहीं कौन काम है? अही मनई बैठे, चिरई पानी ना पी पावत है। वही बड़ा तू सबको आ जाए। हम कहे तोड़ दे का मनई करे रहे, पैसा दे के है, कहाँ गए रहू? अरे मोरे माई हो, मारे ने तो पूरा एक ही चाहिए कि साँड़ आवा, चाहे लील गाय आवा, चाहे चिरई सोगा आवा, का मतलब है घरे बनवाए के? घरा जाके मारे लाग है। आयो रे माँ। घाम लागे, ठंडी में देखत ना, ना जाड़ा लागत है, तब नहाए के बैठा है, एको घाम अबे लाग नहीं हमरे। का बताई, तो भी समाज ही लिया ये बात। तुहा का जवन सुझाव तुम्हें करे तो नीक बेकार तो का समझ में ना आवे। तू घामे बरे छत फोराई लेता है। तोका तो का हुआ, तू तो जादू तपता ताप जावत या, एमे तपता न बारे देबू। अब घाम खोलाई, घाम होए बढ़िया, ऐसे ही, ऐसे लखत रहा हमरे घाम लागे। घरे बरे, रमैया बेचारा चढ़िए का। तोका ना पता है? हमसे ना जानी। ना जनतू ना? नहीं। नहीं, बहुत एक्शन में घूमत रहन, कहे हमार तोड़ दे। हाँ। तो कहे हमरे टाइम ना है ना, काम लगाए यही। अब देखित कैसे कामे जात हैं। अरे मोरे दादा हो, तू घर तोड़ावा बिनु ओकर चाबी गायब कर दे, एक हमहू ना नीक है जौन तू छत फोड़ा डाया। ओकर चाबी हरवा दे, कैसे बेचारा कामे जाए, तो हाथ छत ना फोड़ी, तू ओकर चाबी हरवा दे। अब जाए चाहे जिन जाए, जाए चाहे जिन जाए, हमार छत टूट गया, अब ओकर पैसा दे दे, नहीं मिस्त्री हमका मिलते नहीं। चले हम अपने छते महा तोड़वबो करी और पैसो देई, जौन दाम मन का वो तू करा। हम पैसा ना दे पाउब ना, तो हम उनका चाबी तुलाई। गोरू कोयर देख के रहू, कोयर और मिले के धरे ही, इहे कोयर धई के ना क्या कथल देई? का ना रहन कोयर डाले के? पैरे तो उहे रहन है। बरसिनिया ना काटे पाया है। बरसिनिया काटे का गए है, काटे गए, हमें देखत है, जान बच्चा ठीक देला लौटवाए दे रहे। अब वो सब ऐसे पहुँच गया है, कैसे काटी वो हमें? आयो रे माँ। भैया, वो पागलवा भैया है, पागलवा वाला रोड तो आज भवा है, हियाँ से छते से खेते बाड़ी जात ही, जात ही पैरा दे, देखा खात हन कि नहीं, जात ही पैरा दे। जा तू समझ ही आओ, पैसो देबे सोनू। पैसवा? हाँ। ये भौजी, इन्हीं मिस्त्री हैं जो ना आए हैं, इन्हीं तो, इन्हीं लिए आए कि आए हैं, कतो जात हैं बेचारे, इनका पैसा दे दिया। कौन पैसा? जौन तोड़े हैं इतनी देरी। हम कहा था, ओको पैसा नहीं है, जौन सुलगाव दे हैं उल्टा सीधा। ऐसा है, बेचारे अपन काम छोड़ के आए हैं। कहा था, ये पागल रहे हैं, तू ना जान पाया, जो लेके गिरा दे भैया। अरे यार, तो हम मेहनत करे, पैसा हमको ना चाहिए फिर। अरे कहो रहे तो का यार, तोड़ दे, तो मेहनत करे यहाँ जान थोड़ा। हम कहते तो पगले रहे, तू तो समझदार रहे, जौन का तोड़ दे, हाँ। अरे समझदार का में कौन बात होई है? तू पैसा दे दिया है, नहीं हम बियाहे बक्सा तोहरे बेचब हम। हम ना पैसा दे। ना देबू तो हम सीधा काम है, हमरे पैसा नहीं। अपने बिना तो जान थवा सब बनवाए ले हैं, मिस्त्री देखता हम नहाए बिना अपने जुगाड़ लगाए ही। तुम ठीक है ना, करबू तो हम भैया हो। चला, चला, वहीं जाए ना। तो अच्छी बुलाई भंगार वाले का। अच्छा। अब भाई इनके हम बेच दे बक्सवे। ठीक है, हमको पैसा चाहिए। हाँ, मेलवा जमा हुआ का? ए, मेलवा जाबे करबे, पैसो देबे तब तो मेलवा जा। बस पैसा तो इंतजाम कर दे, हाँ। पैसा के हमको व्यवस्था करवा। रात है, पैसवा इनके देबू आज। हम पैसा नहीं ना। हमका मेला जाए के है। तू उल्टा सीधा काम कैसे अब छवाई, ओकरवाई, लेंटर डलाई, अब हम करब ना पैसा। लेंटर डलावे के नहीं ना। यहीं ऐसे कुर्सी लगाओ हमारे साथ, तू बैठू, ऐसे घाम लेऊ। चला ठीक है, मिस्त्री भैया भाई, तो कम दवाई था। हाँ, ठीक है, पैसा हमका व्यवस्था करा भाई। ठीक है।